लड़के भैया आर्मी में जाए वाला हैं और उनके सिलेक्शन होए वाला है। हमका लागत है कुछ दिन में हमरो गरीबी के दिन दूर होइए। तोहार गरीबी के दिन कबो दूर ना होई। तोहार भाई गा है, लेकिन ओके सिलेक्शन ना होई, देख ल्या। अरे तू से जरबे करत है देख के, हमका पता है। जरत नाहीं, भविष्यवाणी करत ही हम। तो भविष्यवाणी चाहे जितना करा, हमरे भैया का आर्मी में सिलेक्शन होइ गयो तो तोरे मुँह पे दुई लड्डू मारे। दुई ठी ना, तू चार ठी मार द्या। होइ गए तो? हाँ, और ना भएन तो चार ठी हम तोहरे मारब, लेकिन लड्डू ना मारबे। तोहरे ऊपर डब्बा बहाउब, डब्बा। हमरे भैया आर्मी में होइ गए तो हमार गरीबी के दिन दूर, फिर अमीरी के दिन आई। देखी तो कौन से जन्म में हो। जब हमरे भैया आर्मी में होइ गए ना, तो वही बंदूकिया तोका एक फायर मारब, तू हो जाबा सही। तू बहुत जलत है हमका देख के ना पड़ोसी। मेहनत के फल बहुत मीठा होत है। अरे राम हो, पूरा करियौना टेढ़ होइ गए। आर्मी में तो होए के रहन, होइ गए। देखिया, ई सब बाटे आर्मी के कमाल और पावर हमार। काहे बिना ना कि बहुत मेहनत करे, सीना 6 इंची के और टांग 2 इंची के, यही बिना अरे यार, बहुत घबराहट है सार, मेहनत बहुत कर ली। चल, सुना, अब चली पड़ोसियन के जलाई तो सही रही। इतना मेहनत करे ना, जो सारे उही ठिया गोबर बहावत रहत है ना, चली तो बताई गोबरवा सारे, कह दे सारे, ये गोबरवा गोड़त रही है बे, ये कौन गोड़ा, ये जाए गोबर जानता है। अब चली भैया, का कहा थे, बंदूकिया दिखाए के बाद ना, एक से एक जने के डराइहैं हमसे, पूरा चारों तरफ है, छोटू नाम छोटू, कहिहैं आर्मी में के सारे जलिहैं सारे देख के। चली बताई, बंदूक पहले रुतबा में लाई के चली दिखाई। तोहरे लगे ही साइकिल रही, तोहरे लगे ही साइकिल रही, यही चलाया तोर भाई। अरे भैया का अगर सिलेक्शन होइ गो तो गाड़ी लेके चला आई हो। उन गाड़ी लेके ना आएंगे, देखे ही साइकिल चाहिए, उनका सिलेक्शन ना होई। हमरे भैया के जहाँ सिलेक्शन होइ गयो तो वो गाड़ी लेके आए, दुई लड्डू तोहरे मुँह पट से बहा दिए। ठीक है, चला देखबे। पहले तोका जलाउब, लड्डू ये बांटब ना, पहले तोका जलाउब, हमरे भैया के सिलेक्शन होइ गए। तो पहले होए तब तो जरउबे। डीजे बुक करब, बढ़िया पार्टी तो और सिलेक्शन होत होए। दारू चलवाउब। ना होई सिलेक्शन, हम कहत ही। और होइगा तो? ठीक है, अब देखा जाए, जब होई तब। अभी हम चलते ही, अब जब सिलेक्शन होई तो बताया, लड्डू बंटवाया तो अउबे, ठीक है? लड्डू खाया नहीं हमरे से। पड़ोसी सारे देख के जलवे करत हन, लड्डू खाई है। चली हमहू कहूँ काम धंधा अपन देखी यार, कौन उन गोड़े का है। अर्जुनवा, ए अर्जुनवा, अरे निकल सारे हियाँ। हाँ। पालागू भैया। पालागू नहीं। आर्मी में होइ गया भैया। और का? अरे हमरे भैया आर्मी में होइ गए। हाँ। आर्मी में होइ गए। ये गड़िया कौन ले आ? हाँ? कितने का है भैया गड़िया? हमारे साइकिल नहीं लाया ना? हाँ? हमरे ताई साइकिल नहीं लाया। अबे साले गाड़ी लाए ही, गाड़ी तोरे बिना। ई ना हम चलाऊँ साइकिल। सारे एक दिन तो हाथ खराब चलता है साइकिल। कितने के ले है भैया गड़िया? 1 लाख। बहुत महंग होई ना। अरे तू आए है बतावे। पड़ोसिया देख के साथ जरा सा एका ले चला अंदर खड़ी कर दिया। डराई गया का? नहीं भैया। ये बंदूकिया भैया तोका मिली है। अरे तो एका पूछा जिन, जे बोले ना डराए छोटू के नाम से। काहे लोग बंदूकियो पाए ही। देखना हमका दिखाई दे पीली। अरे सारे चल दे ना तो मनई मर गई है। एका छुआ जी। गड़िया बहुत महंग पाए है भैया, रहा है गड़िया हम ना चलाए। अरे सारे चलाया ही लग जाए, इस खेत जोता गड़िया से। गाड़ी कहाँ? अब तो पैसा कोनो दिक्कत ना है बा। हम गोड़ दी से खेतवा। गोड़ दे रहा बस सारे। ट्रैक्टर तोरे बिना निकलवा हुआ की का समझे यहाँ। देखिया पावर 6 इंच छाती कमर। भैया बियाह हुआ कैले, भौजी वौजी आ गए, अब आगे के देखा। ओका सारे अपने नंबर लगावे के देरी होत है। हमका ना है। हाँ। अबे ना करब। तो कब करिए? अबे सैलरी आई जाए तो पहले मेहरारू झुमका उमका बनवावे बिना पैसवा तो इकट्ठा कैली गड़िया के लई सारे। भैया कहा रहे डीजे बांटे का है? क्यों सारी ही जिंदे सारी हमसे जलत रहन पहलवा। जलत रहन है। सार निठल्ले रहन, ये कहत रहन। अब जानता है, अब कुछ ना बाटा सारे, कैसे देख के सुलगाए। यहाँ जौन काम करत रहे ना, कहा ई सार ये कोने कोने रह गए। ये का कहत है, हुआं जात रहे तो कहा, ई सार निठल्ले तो है सारे का सार अनपढ़ सारे, काव आवत है। ई सारे जब बन गए ना, अब का कहा थे मजा लीन जे बढ़िया, सारे पड़ोसी देख के चलिहैं, कहिहैं कैसे बन गई। राइफल वाइफल लाई के चली थी। अब हमारे ना चला भैया, पानी वानी पी ले, गुड़ उड़ खा लिया। कौन गुलाट है? ये मिरकई वाला गुड़ा है। अबे सारे, इतना खराब दिन नहीं आएगा है। काजू कतली मंगाउबे खाब, नहीं ना खाब। भैया, पैसा तो उतरबे पहले, चला आओ, चलो। अरे तू पैसे पहले जा लेके आवा, काजू कतली बढ़िया आराम से खाई, लेके आउब्या? काहे जाब हम, पैदल जाब हम, ऐसे ना। पेट्रोल ना है बा। ऐसे हम जाबे ना करब हम, पैदल काहे? जाब। जानते ही गिर जाब्या, जानते ही गिर जाब्या, बस सीखे ना आया है। टेंशन जिन ला, अबहीं जाब, तनी आराम कइली, तोरे पास। अच्छा। अब उतरा। अरे तो उतरब का यार, तोरे कोठरिया में जाए के मने नहीं कहत है। तो? अरे अब एमन हवेली बनवावा जाए बे। हाँ भैया, बनवा दे। भैया, जलत रहन बहुत देख के, कहत रहन तोरे भैया आर्मी में ना जाइए। हाँ। हाँ, आओ का पहले अरे तो पूछा जी ना देखा था, हाँ। आराम से, आराम से, आराम से, का बा? ए भाई, ए भाई। हाँ, बोला। उ आर्मी होई गा, उ आर्मी। के, के होई गा? छोटुआ। छोटुआ के? अर्जुनो भाई बा? हाँ। अरे यार, वो आर्मी ना भा, फिर से जा देख के आवा। वही जाने। सही, गाड़ी खरीदे यार, ठीक। अरे यार, ओकर तो यार हम बहुत बोले रहे, वो तो हमका ही तो मरबो करी सार। ओकर तो ओकरे भाई हम बहुत बोले रहे। बंगला बनवावता अपने गाड़ी को बढ़ा के। अच्छा? हाँ। गाड़ियों ले ली? ले ली, 1 लाख की। 1 लाख की गाड़ी ले ले, बतावा ले, अब तू हमका आई दोनों मरबो करिए गिरा गिरा। सही, सही मरिए। आय? कहाँ बाटेन सब? वहीं बैठा है, जहाँ तू बैठा है। आवत तो ना है, आय? आवत रहे का? अरे यार, अब तो हमको जाए के पड़ी, नहीं तो ना दोनों होई गया है, हमका मरबो करिए, उ तो आर्मियों में होई गया है। बंदूक ले आती बड़ी। अरे यार, उ तो बंदूकिया तब तुमको गोली मार दी। कहीं से मार दे गोली उनका। हमको गोली मार दी यार, कहूँ बतावा जहाँ चला जाई, उन्ना ढूंढ पावा हमका। पता ना, हमका जगह ना पता, हम तो अपने घर पे ही थे एकदम। ठीक है, तू चला फिर हम जाते हैं। हाँ, ठीक है, जाओ। अरे यार, मुर्गा सुर्गा नहीं मिलता है। अरे अर्जुन रंगदार, का हाल है? ठीक है। ई कहाँ जोकर कर लिया है यार? जोकर ना है, हमारे अब भाई दाग दे। बोला कि नहीं तो मारा देख तमाशा। सही में? हाँ। तो भैया आर्मी में हो गए? हाँ। एके हैं छोटुआ डेगा? हाँ। अरे तो का चिन्हात ना बाटे हमका, हाँ? अरे। अबे जब तो छोटुआ तो आर्मी हो गए? और का? बस तेरा। हमार नाम रोशन कर दिया। ई बतावा, गोसवा सो खौबे कि नाही? हाँ? अरे उहे खौबे कि नाही? नाही। अरे लड्डू ये खौबे? हम छोड़ दीन सब। छोड़ द्या? हाँ। लड्डू या? गाड़ियों ली नहीं। अरे दू चक्का। सार, गाड़ी लेबा? लागत है, सार हमका जरावत है। सार हमका जरावत है बहुत। अरे हेमूर बतावा, हेमूर का हुआ बड़बड़ाता? का भा? अरे बताई, जानता है 1 लाख की गाड़ी लीन। देखा था राइफल साथे। और ओकरे बाद वर्दी बढ़िया पहन के पूरा चारों तरफा। तो का करी, हमका देबे तू? आ? हमका देबे तू? तुहिन कहत रहा, तुहिन कहत रहा सार निठल्ला। अरे सारे तुक्कस होई गया, पता लगा रिटायरमेंट है। तुक्कस भा सारे तुक्कस नहीं भाई। फिर? अरे बस ऐसे सुलगा। वाह यार, वहाँ भैंसिया परत गया, हम जाते हैं यहाँ भैंस पहले चरावे। रुका, अर्जुन, ये नहीं रहे ना। अब हमका जरवा ना, हाँ। 3 लाख के भैंस साथे लेके घूमी थी। 3 लाख के नहीं, कुछ ना है, तोरे बस के कुछ ना है। 3 लाख एक 3 महीना लाख एक महीना में कमाई दे। इंसान का जरूरत आ जात है। अरे कुछ ना, गड़िया लाई ली। अरे लाला भैया, कहाँ ये दुकान है? अरे भैया, एक मिनट दुकान है, देखा के है? ये नहीं है भैया, ये नहीं। हियाँ, हियाँ, हियाँ। अरे भैया। ढेर जलत रहे थे। नमस्ते भैया। अरे थोड़ा पैर सैर जिन छुआ है, पहले हियाँ आवा। हाँ भैया, बोला। का शिकायत मिलती है हमारे भाई, का कहा था? का कहा था भैया? का नहीं रहे भैया, देख के जलत रहे। बतावा। कहत रहे कि तोरे भैया आर्मी में ना जाए पाइए। कहो। नहीं भैया, मजाक करते रहे। देखा था छोटकउआ? यह तो हमारे सही सही साथी रहन, हमारे साथ दी, देखा बता दी कि ये लुकाना, लुकान रहो सारे। अरे भैया, लुकान ना रे। चुप, चुप कर, तना काहे ना बतावा। हियाँ आवा। हाँ भैया। इही, इही, अरे भैया, भैया, भैया। ई छापरवस ना, एक गोली दाग देम ना, तो फिर टाय, टाय फिर। अगर क्या नाम है? लेबर के भागत है। घर अरे भैया, भागत है। घर। ए, हियाँ आओ छोटकउआ, हियाँ आओ। बोला। जानता है? हाँ। अब तो आर्मी में होइ गए, यही खुशी में जानता है, मिठाई तुहूँ देत ही। हाँ। और पूरे गांव भरे में बांट के आया। और जौन जलत रहन, ओका दुई ठी देहा, ओसे ज्यादा जिन देहा। मत फेंका, मत फेंका। हाँ, कहे रहा मुँह न फेंक्या, ओका और सारे जलाया। ठीक है। और जब गिरगिराए लगे ना, तो एक आध ठी और दे देहा। हाँ, लड़की के। हाँ, और का? तो आया हमरे घरा पे डब्बा ही डब्बा रखा है, जितना मन कहा उतना लइ जाया, सबका खवावा। साहब ने बहुत खुश है, आर्मी में होइ गए, आर्मी में। ठीक है। जानता है? अब आराम से बढ़िया मौज करा और ग्राम समाज सेवा करा और हमार गरीबता दूर होइ गए। हाँ। ये बिना खुश है। और घर बनवावत है तो 4-10 ठी लेबर गाँव में ले आ, ठीक है? और ओका सारे पड़ोसियों के लिया आया, जौन साथ जलत रहन, सुलगत रहन। ठीक है। अब वही काम कराओ। हाँ। अरे तू नीक मनई आ, जा, पूरे गाँव में बांट दे, खुश है। जा।